अरे सब्जी ले लियो, हरियर हरियर सब्जी, बहुत मद्दा है, मद्दा है। बापा, तुहू चिल्लाओ। आइ जाओ, आइ जाओ, लइ लियो, लइ लियो। कोहड़ा 60 रुपया किलो, 60 रुपया किलो। गोभी 50 रुपया किलो, मद्दा है, मद्दा है। अबे कलुआ, बाजार में चिल्लाब, हमरे शरम लागत है रे। बेचो बप्पा, नाहीं हम बड़की अम्मा से कहि दिया। अरे भैया, ये गोभी कौन भाव दियो? 60 रुपया किलो है चाचा, 60 रुपया किलो है। अरे कुछ कम लगाई लियो। अरे ठीक है, 5 रुपया कम दियो, 55 का भाव दे दियो। अच्छा रुको भैया, और देख ली भाव ताव बाजार में। मद्दा है, मद्दा है, ले लो, मद्दा है, मद्दा है। चाचा, ऐसे सस्ता कहूँ ना पइबो, लइ लियो। ठीक है भैया, ऐसे सस्ता कहूँ ना मिली तो ना लियब। आज तोहरे ही यहाँ लियब, अगर यही रेट में मिली तो। अरे भैया, ये गोभी कै रुपया किलो दिहो? वो कै रुपया बताइन तुहैं? भैया, वो तो 55 में दिए कहिन बाटे। तो ठीक है, 55 में हमहीं से लइ लो, हमहूँ दिए कहित बाटे। तो भैया, जब 55 में तुहूँ दियत हो, तो वही ना लइ ली, जब ओनहू दिए 55 में कहत बाटे। अरे, कुछ कम करो तो तोहरे ही यहाँ लइ ली। ठीक है, अच्छा, तू 5 और कम दियो, हम 50 में दे दी थे तुहैं। ठीक है भैया, अच्छा, उनके यहाँ देख ली, अगर उनहू कम करत है तो उन्हीं यहाँ लइ ली, और नाहीं कम करत है तो आज तोहरे ही यहाँ लेई थे। भैया, तू 55 कहत रहे, वो 50 में देत बाटे। अरे चाचा, वो खाली रेट लड़ावत है बस, खाली रेट लड़ावत है। हाँ। हे भैया, लड़े लड़ावे के तोहरे सब जानो, हमें तो जहाँ सस्ता मिली वहीं हम लइ लियब। मद्दा है, बाजारी भाव मद्दा है, मद्दा है, ले लियो, हरियर हरियर सब्जी, बहिनी, बहिनी ले लियो, अम्मा ले लियो। आइ जाओ, आइ जाओ, यह लंग आइ जाओ, आइ जाओ, हरियर सब्जी। तो ठीक है, आज रेटे लड़ाई लें, आज देखी थे कहाँ तक गिरावत है, चाहे हमें घरहू से लाइके बेचे के पड़े। चलो, हमें 40 के दो चाचा, ले जाओ सब्जी, ले जाओ। हे, एन्हे देख, एक ठो राह रोक के ठेला लगाई दीन है, काल के सब्जी बेचे वाला भय है। जा भगो ऐसे जाओ, एक तो रेट गिरा के सब्जी बेचत हो नहीं, पूरे बाजार में मारे हो, बेकार किए हो बाजार के रेट। हे मोछू, सब्जी हमार हुए, हम फ्री में बांट के जाब आज बाजारी में, तुमसे कोनो मतलब है? हे, एक तो रेट गिरा के सब्जी बेचत हो, अब्बे आए मार बोले गन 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 नचबो, समझो कि नहीं? अरे कलुआ, दौड़ तो अपने मम्मी के बुला के लाओ तो, दौड़ तो, ई सार मारे कहा थे हमें। आज चलो अबहीं दुकान पे जाए के नाई है, झिनकू के बप्पा चला गए बजारे। और चली थे मटर और आलू छौंकब और भात बनाइब, दाल बनाइब। हाँ, तब वही लागे जाब झिनकू के बप्पा खाना लेके बजारे, वैसे चाट फुल्की खाब। भैया बहिनी लोग, आप सब कहत रही कि झिनकू के बप्पा कुछ नाई करते, लेकिन हमार झिनकू के बप्पा देखो करे लागे, आप सबके बतिया मानिन है। देखो अब धंधा पानी करे लागे, 4 रुपया आन के जेबी में हरदम रहत है। बड़की अम्मा, बड़की अम्मा। अरे कलुआ, का होइ गे रे? काहे इतना हाफत डाफत तू हाई जा धरे? अरे बड़की अम्मा, मार होइ गे बजरिया में, मार होइ गे। तू है भगवती लूट के लइके चली जाए, बजरिया मार होइ गे तो हमें का, हमसे का मतलब? अरे बड़की अम्मा, अरे बड़की अम्मा, एक ठो मोछदार मनई रहा, बड़के बप्पा दौड़ाए हमारे खरती। अरे, ई काहे रे? ई काहे ओन्ने दौड़ा है? लागत है कहूँ इनके दादा कौनो मेहरारू हरारू तो नाई छेड़िन है बपई। अरे बड़की अम्मी, जल्दी चलो, जब तक बताए तब तक बड़के बप्पा के देहिया कथरी हो जाए। चलो जल्दी बड़की अम्मी। अरे, के हुआ या हमारे झिनकू बप्पा के देख लिए तरियर के हियाँ, केकर इतनी हिम्मत होई गए? चल, चल कलुआ, चल, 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 चल दादा, चल जल्दी चल। चलो बड़की अम्मा। तू कहाँ से आइ गयो हो? तुहार हिम्मत कैसे पड़ गई हमरे सामने रेट गिराए के बेचे कहिया? अरे बाप रे, ई तो वनही माता जी होय रे दादा। अतनी बोलो तो हो दोहराओ तो, जौन बोलत रहो, आइ गए हमरे मोटकी, अब बोलो। यही हुआ मम्मी, ये मारे कहत रहे बड़के बप्पा के, नहीं हुए आए खड़ा है। अरे माता जी, अरे माता जी, गलती होइ गई, हम नाहीं जानत रहन तोहरे घर का हुआ दादा, नाहीं जानत रहन माता जी। दहिजरू के पूत तहार खटिया निकरे। एक तो हमरे झिनकू बप्पा के मारे के हो, और दूसरे हम माता जी का तोहरे प्लास्टिक के टाड़ा परे महा महा, तुम्हें सांप सूंघ लिया। अरे माता जी, माता जी, गलती होइ गई ना, मारा जाए माता जी। लियाओ तुम्हें भगवती माई धरे, लियाओ, लियाओ तू लियाओ। मार बड़की अम्मा, मार, हम गोड़वा पकड़ के खींचे, मार बड़की अम्मा, मार, मारो बड़के बप्पा, मारो। अरे मोरी अम्मा हो, अरे मोरे बप्पा, मरी जाबे रे दादा। फिर झगड़ा करबा तो भगवती माई लइके चले, तहार खटिया निकरे, तहार हियंगा हंगौती लइके जाए, तहार मौत हुए, तो ये टाड़ा परे, प्लास्टिक का किया परे तोरे। अरे झिनकुआ के मम्मी, छोड़ दे, छोड़ दे, रहे दे, बहुत होइ गया, मर जाई सार, रहे दे।